हमका गाली देबिस, हैं? हमका गाली देबिस? तो का कही? हमका सुअर कहा, कमीना कहा, कुत्ता कहा, भंगी कहा, कोढ़ी कहा, जवन कहा, लेकिन हमका गाली ना दिहा, हैं? गाली ना दिहो। हमें का कहा, हमार का जात बा, सुअर दादा? दादा? ई दादा का है? सुअर अम्मा? हाँ, यह फेफड़ा गदगद कइ दे। अरे यार, बहुत बढ़िया यार, बहुत बड़ा लल्ला। तू हजारों साल जियो, हजारों साल। दादा, एक ठो काम रहा। फिर दादा कहे हो, हैं? फिर दादा कहे हो? अम्मा, एक ठो काम रहा। हाँ, बताओ लल्ला, बताओ। डहुड़ी बाजार जाए के बा, रास्ता बताए दियो हमें। डहुड़ी बाजार? हाँ। डहुड़ी बाजार का रास्ता बाद में पूछो। हमें एक सुअर कमीना कहे बाटो। और फेफड़ा एकदम गदगद होइ गया है। चलो, तो हम तुमको नाश्ता पानी कराई तो। नाश्ता पानी करो? हाँ, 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 लल्ला, हाँ। काऊ, काऊ? अरे, ईंटा पनीर, खोपड़ा पनीर, पाथर पनीर, माटी पनीर, गोबर पनीर, और सुनो, पैरा पनीर, यहाँ तक का हलवा पनीर हो भाई। हमें काऊ खाए में बा, हमें खाए के बा, चलिए खाई। अरे, हियाँ जैसे अपने हियाँ शाही पनीर का खाते। फुजुर फुजुर करत हो, चलो खाओ पहले, बहुत मजा आवत है। हमरे हियाँ सबई यही खात है, खाए का मोटाए गए, पर हमरे में देह नहीं लागत, बस हम पाते। चली फिर दादा। हाँ, चलो। खाए मिले बढ़िया? अरे पूरा तुम भाई लंगर लाग बा, लंगर। हमें तरफ ना एक महीना में 10,000 लंगरे लागत है। तो लंगर खाए हम आगे रही थे। हम ही नहीं खाए तो शर्माए बहुत ज्यादा। चलो दादा फिर। यह देखो लल्ला, ये पैरा पनीर, या ईंटा पनीर, वो हमें देखाते में वो कोनो पनीरे हुए। ए, पनीर आई, पैरा, ईंटा, ऊ का है? उमर गोबर भरा भाई। गोबर? अरे गोबर ओबर ना का, गोबर पनीर हुए। गोबर पनीर नहीं। बहुत मजा आत खाए के, पूरा दिया यहाँ सब बनात, हम यार खा नहीं पाती हैं, हमें लाग वाग नहीं यार। हम ना खाबे यार का। काहे गुस्सा? तो बहुत मजा आवत है, स्वादिष्ट एकदम नंबर वन। हम जाए तो हम ना खाबे। कहाँ जाओ ना लल्ला। अब मामी का खाबे? तो सुनो, या का ना खाबे तो दूसर कुछ खा लियो यार। हलवा पनीर नाम सुने हो? हाँ, सुने हैं ना। बहुत मजा आवत खाए में, वहका खा लेबो, दिल गदगद होइ जाए तोहार। हम तो सुबह उठते रोजे वहका खाई। हलवा आए? हाँ, बहुत मजा आए, चलो खवाई तुमका। हलवा आए? हाँ, हाँ, चलो हलवा आए, चलो चलो। अम्मा खवाओ। आओ। आओ लल्ला, तुम्हें हलवा पनीर खवाई तो, बहुत मस्त हलवा पनीर बा। हलवा पनीर देखो, या है, तो इतना स्पेशल खवाए बाटे, हलवा पनीर में कोई हाथ नहीं लगाए बा, है ना? का देखा तो लल्ला, तुरंते निपटो, टूट पड़ो यहाँ पे, तुरंते खाओ गप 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 गप। क्यों रे? ए, रुको यार, कहाँ भागे जात हो?